और कहा अंगनू माई, हाल चाल सब बढ़िया है? अरे बहिनी, बढ़िया है, जैसे पार होइ जाए, भगवान जैसे बिताए दिए, वह भले है। अरे का भा अंगनू माई, काहे गटइया दबाए के बोलत हिउ? अरे अब तो तोहरे तीन तीन ठो पतोह आइ गई हैं, नीक नीक बनाए के दियत होइहैं, खात हो बढ़िया से, आराम से, गोड़ हाथ तहार मीजत होइहैं, कपड़ा लत्ता धोत होइहैं, बुका उका पीस के लगावत होइहैं, अब तो कौने बात के चिंता है? बुकवा नाई, अब तू तो कहबो कि रोज हमरे उपटन लगावत ही। आजकल के पतोहे दुई रोटी बनाए के देती हैं, वह बहुत बड़ी बात है। और सेवा पाती तो जाए चूल्ही भार कइहाँ। यही मेर काहे बोलत हिउ अंगनू माई? सुनी तो तोहार पतोहिया बड़ी नीक हईन, पूरे टोलवा भरे में अपने बखान होत है। अरे बहिनी, खाली वही सुनरइ में मैया नीक हैं कुल, खाली वह चेहरा देख ले उनके सबका उज्जर उज्जर। और बहिनी, फैशन, फैशन उनका सबका एकदम हाई फाई है। और सहूर का कहो ना तो एक पैसा का सहूर ना है उनके सबके। अम्मा, हे अम्मा, चल के खाए लियो। काहे बोलती हो अम्मा? चली परसी खनवा तहार। जैसे तनका केहू से बोले बतुआए लागत हो, तैसे तू आए के फाट परत हो। खनवा, खनवा, खनवा। मार जानो, डकैती परी है यही जुनिया सबेरे न सबेरे। अरे अम्मा, 12 बजे वाला है, चल के खाए लेतू, तो हमहू चलित दुई कवर खाए लेइत। यही जुनिया तोरे खोखरिया परि गवा, हैं? नहीं तो का बही कम मोटान ही हो? जाओ चार थरिया खा लियो यही जुन और बैठाओ। जाओ, हम अबही ना खाबै, तुहें खाए को तो जाओ खाए लियो। अरे अंगनू माई, खाए पिए के तो टेम होइन गवा है, जाओ तुहू खाए लियो और दुई कौर पतोहियो खाए लिए। अरे बहिनी, तू जानत हियो कि ये अबही भूखे बैठी हैं तो जून तक दुई थरिया भिन्नहु के मार दियत ही है। हाय रे मोरी मैया रे मैया, हाय रे दादा, खाली हम एक लोटा चाय और चार पांच पैकेट बिस्कुट खाए हैं और रात के खाना तो तनिको बचे नहीं रहा, तो कैसे बासी खाना हम खाए लेबै? हाँ, हाँ, मोटका, कहाँ तू हमरे घरे खाए के पावत हियो? बिना खाए पे तो फूली जात हियो रोटियस। अरे, जब गौने आए रहियो, तो ऐसे रहियो पातर पातर। और ई इतने दिन में हमरे यहाँ खाए खाए के एकदम तंदूरा रोटी हुई गयू। अब कहत हियो कि हम खाहिन का नाई पाई, तो मोटका नहीं कहे। बुढ़ंचा नहीं कहे, खाओ चाहे जाओ उखर परो। का तोहरे निहाई हम घर दुआरिया दियाई था कि यही जून तक बैठी रही? पूरे गांव भरे में घूम के केहू घरे कुछ खाए लीन, केहू घरे कुछ खाए लीन, तो नाड़ा भरा रहत है, तो पतोहिया खाए और चाहे मरी जाए। अन्नासे बहिनी हम ये बुढ़िया कहिया बलही चलियन खाए खातिर, हैं? नहीं तो जब आपन आती कलकलाए बुढ़ंचा के, तो अपने गोहरई हैं कि ले आओ मोटकी खनवा। यही गर्मी में है बना दो तो ऐसा हालत खराब भय है। और ये बूढ़ा ऊपर से इतना कानून लगावत है सोरा ठू। जाए तो बहिनी हम खाए लेबे और खाए पी के ओलर जाबे कूलर और पंखा चलाए के। ये बूढ़ा खाए चाहे बैठ के बतुआए। अरे अंगनू माई, जाए के खाए लेतू ना, तू हो बेचारी अब बैठी रहे तोहरे आसरा में यहाँ। बेचारी अबहीं बैठी है 12 बजे तक, हाँ, नहीं तो जातू नहीं खाए लियो। तुहू जवन मेर कहत हियो, अब 12 नहीं, 13 बजे तक बैठी रही हैं, जवन मेर बतुआत हियो तू। बस चार थरिया खाए के जइहें ओलर जइहें वह। अरे अंगनू माई, खात हिन तो खाए पिए दियो, यही उमर है, जौन खात पियत हिन पच जात हुए, हाँ, का करे खा हमार सबका, कम से कम खात पियत तो हिन ढंग से। अब अपने सबका देख लियो, यही जौन खाई लेई, तो दिन भर के छुट्टी, संझो न मिले तबो काम चल जाए, पचता ही नहीं है। अरे बहिनी, खाए पिए कहो तो हम खाए पिए में बाधा नहीं लगाए हैं, लेकिन इनके मोटकनों का दिन भर मुँह कचर कचर, कचर कचर चलाई करत है। अरे बहिनी, गुबुर, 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 गुबुर दिन भर खावा करती। अगर वो पाए जाए मोटकनों तो ईटा पाथर खाए लिए। अरे अंगनू माई, खाए दियो, तू तो वह बेचारी के पीछे पड़ गई हो हाथ गोड़ धोए का। बड़ा बेचारी बेचारी तू करत हियो, बड़ी फिकर है हमरे पतोहिया के तुहैं, और जब अपने पतोहिया के यहाँ सीधा पानी नाप नाप के देती हूँ, तब उ नाई कहती हूँ। दूसरे के तो तू बहुत जल्दी ज्ञान दिए चली आयो, और आपन सहूर नाई देखती है। हम तो अपने पतोहियन के यहाँ कहियो सीधा पानी नाप के नाई दिए जाइत है, अपने मन के बनावे और अपने मन के खाए, चाहे दिन में एक चक्कर खाए, चाहे दिन में चार चक्कर खाए, कबो हम रोके टोके नाई गएन। अब हम तो तुहैं देखित है कि हरदम रसोइया में यहाँ ताला मारे रहत हियो, चाउर नाप के दियो, दाल नाप के दियो, पिसान नाप के दियो। और बहिनी, जब तू नून नाप के दियत हियो, तो हम और काऊ कही तुहका? जाओ, जाओ, पहले तू आपन सहूर ठीक करो, तब आए के हमें ज्ञान दिहियो। हे अंगनू माई हे, तुहू अपने ऐसी तैसी में जाओ और तोहार पतोहियो ऐसी तैसी में जाए, चाहे खाओ और चाहे चूल्ही भार कहिया चली जाओ, हैं, नाई तो अन्ना सब हम तोहरे दुआरी चली आयन, हैं, अब हम जाइत अपने घरे और कहियो देखाए ना पड़बे तोहरे दुआरी पहिया हम। तहार खुशी हुए तो आयो और तहार खुशी ना हुए तो ना आयो, हैं, सही बतिया कहे, ऐसे सबके माटा लागत है। हाँ, नाई तो भतार काटो नहीं कहे, अपने घर के नाई देखतिन है, दूसरे घर के बहुत ताका झांकी कराए आवत हिन। अपने पतोह के कदर नहीं करतिन, आए ने दूसरे कहे ज्ञान बांटे, जाओ टुनुक के जात हियो, हैं? मन कहे तो आयो और मन कहे ना आयो, हैं? नाई तो जान पड़त है कि हमरे केहू हइये नहीं आवइये, जो ये नहीं है तो। हम तुम्हें बलोहे न जा पाए, तो तू ना आइबो तो हमरे बहुत जन ही बतुआए खातिर। फूका परे जाए कहिया, बोलत बोलत हमार गटई पिराए लाग, हैं? नाई तो। बहिनी, सबेरे एक कुल्ला चाय पिए रहन, कतना देर तक उ चले हमार। देखो एक मोटकी का, अपना खाए पी के टर्र होइ गए, और एक्को चक्कर हमें पूछतो नाहीं कि खाबो अम्मा कि ना खाबो। अरे का करे हम्मे पूछिहैं, हम्मे पूछ के का करिहैं? अपना तो खाए पी के टन्न होइ गइन हुए, कूलर पंखा लगाए के ओलरी होइहैं, सोचत होइहैं कि खाए बुढ़िया चाहे उखर परे जाए के। एक चक्कर कालमपुर कइ के चली गइन पूछ के, और दोबारा नाहीं सोचिन कि जाइत है हम खाए तो जाई बुढ़िया कहिया बलाए लाई, उहो आए के खाए लिहे। अपना तो तीनों जनी खाए के टांग पसार के सोत होइहैं, सोचत होइहैं बुढ़िया चाहे खाए और चाहे वहीं बैठ के झुराए। मोटकी, अरे ए मोटकी, मोटका, अरे मरि गयू, उछिन्न होइ गयू मोटकनऊ। अरे हे मोटकी, मोटकी, अरे ए मोटकनऊ। देखत हू बहिनी, देखत हू, कतना देर से गोहराइत है ना मोटकनऊ कहिया। जान परते कान में ठेठी डाल लिहिन है, सुनाई नाहीं परतिन है। कि तो बहिनी गरियाई नीक नीक, तो बे भल नचते कूदते अइहैं, पहुँचिहैं। मोटकी, अरे हे मोटकी हथिया। का हुआ अम्मा? कुछ बलायू है अम्मा का? लाग हमका कि गोहरावत हो तू। अरे हम का करे गोहराइबे मोटकनऊ, तुहे गौवा वाले गोहरावत है। धत तेरी के, हम तो जानी तू गोहरावत हियो। जाओ बहिनी, अन्ना से हम आपन नींद खराब करके उठ के भागी आयन। हाय रे मोरी मैया, हो देखो बहिनी मोटकी के, ई तो लौटी जात है। अरे हे मोटकऊ, हे, हे मोटकऊ, लौटि आओ, सुन लो तनिका भर। अरे चुप रहती बुढ़ंचा, हैं, नहीं तो बहुत मस्त ओंघई लाग रही हमरे। जाए तनिका भर सोए जाए, वही बिजुली है, ना तो जो चली जाए तो फिर ओंघइयो ना लागे। अरे मोटकनऊ, अपना तो चार थरिया लद लिहियो और चल के मस्त होइके सो। अरे हमहू कुछ खाए पिए मिले कि नाही? खाना? हाँ मोटकनऊ, खाना कहते खाना। 12-1 बजे वाला है, हमरे भूख प्यास लागत है कि नाही? अरे अम्मा, भाई 10 मिनट भवा, तुसे पूछ के गया ना कि चलो अम्मा खाई लियो। और ई बताए दो, ये 10 मिनट के बाद ही तुम्हें 12-1 बज गवा, अब तोरे भूख लाग गवा। देखत हू बहिनी, देखत हू इनका बूढ़ा के नौटंकी, इनका नौटंकी ना तो भगवानो ना झेल पइहैं, तो हम कौन खेते के बेथुई होई। अब बैठी काहे यू बूढ़ा, चल तू नहीं हथवा गोड़ा धो, चलो हम चल के परसबे खानवा। हे बड़की जी, हे बूढ़ा कहे परसे खोए बाद मा, पहले चलो बगिया। बगिया? ऊ का करे झिनकी? हम बगिया का करे चली? तो जाई थे बड़की जिज्जी, हम वही दशहरिया में के एक झउआ आम तूर लेबे, काहे से हमें बनाओ खे अचार और गलका, तो बाद में ई ना कहो कि झिनकी गए तूर लाई कुल अमवा, हमें नहीं बताइस। का कहो घूंघट टहाओ, अमवा तूर लेबो, जाओ हमरे बिना गए अमवा छुयो ना, तो यह जाने रहो कि तहार हम हालत बिगाड़ देबे। और दशहरिया अमवा कहे ना तो एको जनी हाथ न लगायो। काहे न छुबे जिज्जी, काहे न छुबे, बताई दियो। कुल मा का तोहरा हिस्सा है, हमार सबका हिस्सा नहीं है? अच्छा, एकरे मतलब तुहू आए रही हो, तो दोनों जनी संगठन बनाए के चली रहा हुआ से। तो काहे न संगठन बनाए रही बड़की जिज्जी? तोहरे अस रही, सबसे झगड़ा करते चली। जैसे तू सोचत हो कि हमार केहू से ना पटत है, वैसे इन्हों सब केहू से ना पटाए। कौनो जरूरी नहीं है कि हमार केहू से पटाए। तू सब पटाओ पूरे गांव मोहल्ला टोला कहिया, जानी कि नहीं? हे बड़की जिज्जी, हे ढेर हमें सबका घुमाओ फिराओ ना, हम सब तुमसे बहस करे नहीं आए हैं। झउआ और लग्गी लइके हम सब जाई थे तूरे। चले को तो तुहू चलो बटाए लिहो हिस्सा, नहीं तो बाद में ई ना कहो कि हमें नहीं बताइन। अरे इन्हन भतार काटिन के देखो, ये कुल केस मलकिन भई हईन। केस मलकिन बड़की जिज्जी, केस मलकिन? खाली तू ही नाम खाए जानत हो, हमरे सबके मुंह नाई है, हम सब नाई खाए जानित। जितना पेड़ पौधा लाग है बड़की जिज्जी, वहाँ सबका हिस्सा है, अकेले तोहरे नाई है। कहे तोहरे हिस्सा में आई गवा तो तू कुल तहार होई गवा। काहे नाई होई गवा? जो तोहरे मोहरा पे है पेड़वा है, नीचे से ऊपर तक लदा है, कहो वहू माई का हमें दियो, हम हो गए तोहरे दुआरी मांगे। जवन नीक नीक पेड़ रहा, ओकर तो कुल अपना ले लिहिन, और हमें सबका ठिंगा दिखाई दिहिन। हे झिनका चमेली हे, ढेर हमसे बाजो ना, काहे से भाई बूढ़ो जिंदा है ना बुढ़वो जिंदा है, जाके उन्हीं दोनों जन से पूछ लियो कि केकरे हिस्सा में आम परा है। ई बता दो बड़की जिज्जी कि हिस्सा जर जमीन के बटत है, खेत बारी के बटत है कि पेड़ो पालो के भी बटत है हिस्सा? सही कहती रे झिनकिया, अतना पेड़ पालो लाग है, दुनिया भर आम फरा है, खाली ये मोटकनो खाए जानत ही, हमें सबके लड़के बच्चे नहीं खाए जानते। जाई थे आज हमहू एक झउआ आम तूरी थे, खाली नहीं मोटकनो के मुंह है, इन्हीं के दहरे खाए जानत है, हमरे सबके मुंह नाई है, हमहू सब खाए जानित है। जब दशहरिया आमे कहिया हाथ लगायो, टीर रहो भतार काटो, तो मार तहार खोपड़ी फूट जाए। हे मोटका हे, तू से कमजोर नाई हन हम, जब तू हमें मरबो ना तो हमहू तुहे मरबे। ई ना सोचबे कि तू हमार जेठान हो कि का हुओ। इनका टीर रहो भतार काटो के देखो, आई है हिस्सा बटावे। केस हिस्सा रे टीर रहिया, जुल्फैया, जा एको आमे कहिया हाथ लगाओ तब बताई, वही मार मार के, मार मार के ना तोहार हम कचूमा निकाल लेबे। भतार काटो नहीं के तब अपने गदहन के पठे रहते, ईटा, गुम्मा और डंडा लइके मारत है झोर झोर के, कुल सत्यानाश के है आमन के। काहे ना पठई हम सब है? का तोहरा हिस्सा है? हमरा सबका हिस्सा है। जाए तो वही में से आम तूर लेके आइबे और अचार बनइबे। चल झिनकिया चल, चल के हम सब तूर लावा जाए। हाँ, तुसे कहा ना कि बड़की जीजी से पूछे पछोरे ना राखो, लेकिन तू नाई मानियो। कहीं नाई, चलो बड़की जीजी से पूछ लेन जाए। बड़की ईमानदार बनत रही हो, देखत हो, बड़की जीजी सोझे मुंह बात नाई करतीन। ओ देखो, सूप बोले, सूप बोले, चलनी बोले, जेकरे 72 छेद, यहू बोले बिना मरतीन, जे एक ठो नंदी के बियाह में है, एक पैसा नाई दिहिस है। और ना तो देवरे बियाह में एको पैसा दियो, हाँ, नाई तो आई है हिस्सा बटावे भतार काटो। देई चाहे ना देई, लेकिन का हमार केहू हिस्सा ले ले? हाँ, हाँ, तू तो बहुत चतुर हउ ना, ना कुछ दियो ना लियो, लेकिन हिस्सा बटावे में यहाँ नंबर 1 हउ तू। देखत ही इनके बुढ़ंचा के बैठी बैठी गुटुर गुटुर सुनत ही, निमाई नहीं सबके गलती है। अरे बूढ़ा, हमरे मइहाँ आयु जब से ई, तब से तहार सेवा करी, खाना पानी देई, कपड़ा लत्ता धोई, छाटी, कहियो इन्हों सबसे पूछियो कि तू हमार सब काव करत हियो? काहे बैठी बैठी गुटुर गुटुर सुनत ही बूढ़ा? कहियो तहार सुई दवाई करवाइन हुआ एक्को पैसा का, कहियो तहार कपड़ा लत्ता साफ किहिन हुआ, कहियो तहार सेवा पाती किहिन हुआ, कहियो तुहे दुइ रोटी बनाए खवाइन हुआ, तो कहाँ काहे नहीं बतौती हो? काहे बैठी हो चुपचाप? जब बूढ़ा कह दिन कि हम इनहीं केरम रहबे, तो हम सब का करी बताओ? हम तो कहबे किहन ना कि चलो हमरी ओर, हम तहार सेवा पाती करब, बनाइब खवाइब, कपड़ा लत्ता साफ करब। काव जाए तोहरी ओर बूढ़ा, आय? काव जाए बताइ दियो, अतंगन धोरे तोरे गेदा रहे, ओ कलुआ देख लियो, उहै ना खाए दिया, तो अगवे से छोड़ के खा ले भगवती गाड़ा ऊ। हाँ, हाँ, मोटका तोहरे गेदहरी बहुत नीक है ना, देखी तो चिंकिया कहिया, केस अम्मा के आगे पीछे लाग रहा थी, छोर छोर खात है, हम नाहीं देखी थे, हमरे आँख दीदा नाहीं है। कहिया देखियो रे झिनकिया भतार काटी, हमरे चिंकिया कहिया बूढ़ा के आगे कहे खा पानी छोरब। हाँ, देखो, कहती कहिया देखियो, हम रोजे देखी थे, जाने कि नाहीं? हाँ? तू हूँ झिनकिया है एकदम उल्लुआ है, जवन काम है ओका नाहीं करती हो, यही खड़ी होके बात कही छाटो। हे बूढ़ा, हे कल्लन मइहाँ बताइ दो इन्हें सबका कि जब अमवा हमरे हिस्सा में है तो कैसे ये सब हिलाई है अमवा, बताइ दियो। अरे घुंघुट्टही भतार काटी, कहियो हम्मे पूछू है सोझे मुँह कि चलो अम्मा तुहे बनाए खवाए देई, नहुआए धोवाए देई? कहियो हमार लुगा लत्ता साफ की हो एको जनी, फुटही आँखी नाहीं तकती है, और आ जाए हुए बड़की हिस्सा माँगे आपन। जाओ, जौन ओहे मड़ई पाई हो, वही मइहाँ रहा जाए के, चाहे आम हिलाओ, चाहे जामुन। अब कहो जुल्फैया, तोहरे बड़ी बात कही निकरत है। अब जब तुसे पूछे ना कि कौन हिस्सा लेबो, तब कहत रहे हम वह पूरब वाली बगिया लेबे, पच्छू वाली ना लेबे। तो अब काहे वह बगिया के पीछे परी है? जब मोटकी के हिस्सा में आए है, तो मोटकी खाए और बै परे। चुपाई मार के सब जनी यहीं से चलिन जायो, और जौन पाए हो जाए के वहीं में रहो। और बहुत आम खाए के शौक हो तो मंगाए लो मंडी से, दुकानी पर से, अपनो खाओ, अपने गेदहरन कहिया खवाओ। और आज के बाद दोनों जनी देखाए ना परियो हिस्सा मांगे खातिर, बताए दीत है। जौन जेकरे हिस्सा में आए, तौन ते बेपरो, केहू के हिस्सा में है, केहू कहिया नाहीं आवे क है। कम से कम मोटकी हमार करत तो ही, चाहे नीके करत हो, चाहे बेकारे, खवावत पियावत पहिरावत तो है हमें। अरे बूढ़ा, आज मारे एकदम से हमार मन खुश कर दियो। अरे बहिनी, हम तो जानत रहन कि हमार बुढ़िया बहुत खड़ूस ही, लेकिन बहिनी, हमार बुढ़िया तो बहुत नीक है, आज हम जान पाएन। हाँ? ए अम्मा, ए अम्मा, तू यहीं बैठी रहो, हम जाइत तोहरे खातिर पूरी सुहारी बढ़िया से छान लाइत है, और तब तक तू ना अपन प्रवचन जारी राख्यो। हाँ? No, no. जब अम्मा इन्हें सबका गरियावत रहबो ना, तो हमार मना यहीं लाग रहे और झटपट से हम बनाए के ले अइबे। हाँ?